आओ हो भाई, आओ बैठो, का हाल चाल? आओ। इधर कहाँ घूम आयो? आओ बैठो, आओ। आओ बैठो, आओ भैया, आओ बैठो, आओ। आओ सुनाओ भैया। और देहाती भाई सुनाओ हाल चाल, का हाल चाल है? का नाहीं देखात है कि हो एक ठो रे। अच्छा। राज करो, राज करो, राज करो। अरे अब भैया, का बताई लड़के, बलकरन भैया, तुम्हें का बताई, लड़के सब होइ गए अपने मन के। और बोलिए, पहिलवा झगड़ा बवाल किहिन ना, झाड़ू सपने, हाँ, मार पीट दिया ना हमहू, दो चार लाठी डंडा। वही रिसियाई गे। हाँ। रिसियाई भैया चला गया है लुधियाना, गया है कमइहैं, देखी का करत हैं। ई काम भैया तो गलत की, ई काम गलत किहो है। जवान लड़िका पे हाथ उठाए तोहारी उचित नाहीं बैठत है, हैं? लड़िका तोहार समझदार है, तौने चाहे जौन जान ल्यो, नाहीं गजब होइ जा। देखो बलकरन भाई, पूरी बात जानो तब बोलो, नाहीं हमार खून खौल जात है। बात जानेउ नाहीं, बिच्चन मा प्याले लाग्यो। ए देहाती भाई, ज्यादा उल्टा सीध ना बोलो ना, अब्बे हमहिन से होए लागी, अब्बे हमहिन से होए लागी, का बताए देते, ते होश मा रहो। आओ ना, गर्मी हमरेउ है। बस अब चुप रहो, अब चुप रहो। बड़ा हो वहाँ इज्जत करीत है, और द्वारे पर हमरे हो। बड़ा हो वहाँ इज्जत करीत है। पूरी बात जानते हो, तब बोलते हो तो ठीक लागत। ए देहाती, आपन जबान बंद कर लियो, का बताए जाइत है, नहीं अनर्थ होइ जाई। लड़कन मार के लठबाज बने हुई है। चला जाओ, अब चला जाओ, बलकरन भाई बताई थे, अब चला जाओ द्वारे से नहीं हमरे, बस यही ठीक है। नहीं, इतना आसान देहाती काका देखत नहीं है। हाँ, जाइत है। तोहरे हम रईस के बतवाई हो, तोहरे हम रईस के बतवाई। आवे खाए मैं घर नहीं बनावे खाए। हाँ, हाँ, जाओ, जाओ। अब ना हो, जाब ना, का करब तोहरे यहाँ घर बनावे आए हैं। आप लोगन के यहाँ वीडियो नहीं आवा जौन होली के चक्कर में यहाँ तो थोड़े त्योहार रहा, नात बात रहे तो ऐसे नहीं बन पाई, इसके लिए आप लोग गुस्सा ना हो। और अब बराबर हमारा वीडियो आप लोगन तक आई और हमरे वीडियो का देखो भैया, लाइक करो, सब्सक्राइब जरूर कर दीन करो और भैया तई हमहू का आगे बढ़ावे के कोशिश करो।